का हो भैया? चूना रखे, चूना। अरे, ये सब कब से खाए लगे यार भैया तू? तो चूना खाए वाला चीज हो तब ना खाई यार। अरे तो यार, हम जानते नहीं कि तू अब यहू सब कुल खाए लगे यार। 15 साल के रहेन तब से खाई थे चूना। लाओ निकाल लाओ। अरे यार, यही ठिन यार। हाँ तो का बा, कौनो डर है कि कौनो शर्म है? लाओ निकाल। ए सारे। अरे, यहाँ कहाँ रहे रे? अरे भैया, इतना तो रहन के रहन पानी पिए। अरे पानी पे सारा खेत चर लिहिन, तू साँड़ नहीं मार सकत हो? काहे तू बड़ा भाई हो, सबे, सबके बड़ा भाई नीक नीक रास्ता सिखावे, तू हमें यही कुल सिखावत हो, की के मारे के, की के नहीं मारे खाए। अरे तब बहिर के बहिरे रह जाबे, तोरा समझ में ना आई। अबे साँड़ मारे कहने, साँड़ मारे कहने। तो ये सब हमें ना सिखा यार भैया, मने शर्म नहीं लागत है तू का यार, छोट भाई का सिखावत हो। या, निकल चाहे इतना सेवा करो। चलो चर लियो, चर लियो, तो रात भर चिल्लाए नहीं भौं भौं। तुमका कुछ बिलगात है? बस एक ठो डंडी ले ली और तुमका ले ली और गली गली छुछुआई खाली। यह काम है बस, और कोनो काम नहीं है। आओ, चलो, तुहूँ चलो। ओ गंगू भैया। चिल्लात का, बहिर तहस कि हम बहिर हैं? का है रे? तो जब आवत है तब आंधी आफत लेके आवत है, चिल्लात है। पाड़वा घर चिल्लात है। का है बताओ? अरे हम कह रहे हैं चिल्हरू भैया कहाँ है? चिल्हरू भैया घर गया। अरे दादा रे दादा। अरे भैया बताओ, बहुत नीक मनई तो नाय रहा, लेकिन नीक रहा, हमार पैसा बहुत डूब गवा भैया। का भा रे, का भा तो का? अरे भैया, पैसा हमार वही कर्जा रे, हमार पैसा बहुत डूब गयो, मरियो गए भैया। अरे घर गया है उल्लू के रे। आय? अरे घर गए हैं, घर। अच्छा, घरे गया है? हाँ। हम सोची भैया का तो मर गया है, तो हमार पैसा डूब जाए। तो कोई है कुछ सुनाई पड़ता है? अरे, तनी तौर तरीका से बोला कर, जेका होता ते कान भले मनावत हस। अरे भैया, हम जाने मरी गवा, हमार पैसवा डूब गवा, हम तो बिलाई गए भैया। तो कोई है कुल देखा दो, तो कुल देखा। अरे, ठीक तो ऐसे, चलो, चलो, तुहूँ चरा ले, चलो। बिरही बनावे, अरे चुनही बनावे, अरे मसलेंग हका गंगू भैया। अरे बहिरा, बहिरा रे, अरे बहिरा, हियाँ, हियाँ, हियाँ। हाँ। चूना भाई भुलाई गन। भैया, चूना रखिया हो? चूना तो नाई रखियन भैया हम। ओहो। अरे हियाँ, हियाँ, हियाँ। का हो भैया? चूना रखे, चूना। अरे, ये सब कब से खाए लगे यार भैया तू? अरे, चूना खाए वाला चीज हो तब ना खाई यार। अरे तो यार, हम जानते नहीं कि तू अब यहू सब कुल खाए लगे यार। 15 साल के रहेन तब से खाई थे चूना। लाओ निकाल लाओ। अरे यार, यही ठिन यार। हाँ तो का बा, कौनो डर है कि कौनो शर्म है? लाओ निकाल। ए सारे। हट, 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 हट। चला जा, बदतमीजी करत हो। मारत ता आँख बहरिया आई। अरे यार, तो इतना देर से मांगत हो तो देत रहन तो यार, तू मारे लागे यार। बताई का देत रहे तू? अरे चूना मांगे थे, चूना। अरे तो वही तो निकालत हैं यार भैया। तो ये कोनो चूना रखे वाला जगह होए? हम हुए धरी थे। साला हम तो डराई गए कि ई का निकारत है। अरे तो यार, ये धरी थे तो भेज तो देबे। निकाल, निकाल, निकाल। चलो। अरे वाह यार बहिरा, तू तो बहुत बढ़िया मनई है। पहले तो का बतावे के चाही? तब यार बतावत रहन तो हुआं से निकाल के देत है। ठीक है, ठीक है, चल। ठीक है? हाँ। चल, चल। वो बहिरा, देखो, देखो का कहना कि खेत रखाओ, देखो सब चरवाए लिहिस। हाय रे बाप, सब बर्बाद कर दिए खेत। वो बहिरा कहाँ मर गए रे? हट, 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 हट सर, हट, हट। चराए लिहिस। का बहिरा कहे खेत रखा, लेकिन ई पता नहीं कहाँ से। माई के चोदो, मामो तेरा बहिन के चोदो, महावीर वाला तेरा मैया के चोदो वाला। के कहे ना साँड़ रखावे, लेकिन ई एका कुछ मालूम नहीं पड़त है। ओ बहिरा, बहिरा रे। हाँ। अरे हियाँ सारे, हियाँ, हियाँ, हियाँ आओ। हियाँ, कहाँ रहे रे? अरे भैया, इतना तो रहन के रहन पानी पिए। अरे पानी पिए, सारा खेत चर लिहिन, तू साँड़ नहीं मार सकत हो? काहे नहीं मार ली तो? कहूँ कोई से कम हन? अरे अब्बे देखी तो बहुत मार ले हो। हाँ, बड़ा तुर्रम खाँ हो। हाँ, तो काहे ना मार ले? केके? अरे, कमजोर हन का? केहू से कमजोर देखाई का? बताओ, अरे, केके मारे देखित है, मार ले हो। केके मारे के बताओ? अरे यार, एकदम बहरे रहबे का तै, हैं? अरे यार भैया, तुहिन तो कहो यार मारे के, तो हम तो तैयार हैं। हमरो तो जवनिया चरचरात है, बहुत दिन होइ गा, नाहीं मिला है यार। अरे यार, तै तो एकदम बहिर के बहरे रहबे। अरे साँड़ मारे के, साँड़। अरे यार, तू मारत काहे को यार? तो एकदम बहरे रह जाबे यार, तोरे कुछ समझ में ना आई। साँड़ मारे के, साँड़। तो वही तो कही थे केके मारे के, चलो बताओ। फिर नहीं सुन पाइस, फिर नहीं सुन पाइस बहरा, फिर नहीं सुन पाइस। बहर के अरे यार भैया, भाई तो मुँह कही थे केके मारे के, कहाँ मारे के, चलो। साँड़ मारे के, साँड़। मने तू बड़ा भाई हो, सबके बड़ा भाई नीक नीक रास्ता सिखावे, तू हमें यही कुल सिखाओ तो केके मारे के, केके नहीं मारे के। तोरे तब बहिर के बहरे रह जाबे, तोरे समझ में ना आई। अबे साँड़ मारे कहने, साँड़ मारे कहने। तो ई सब हमें ना सिखाओ यार भैया, मने शर्म नहीं लागत है तुका यार, छोट भाई का सिखाओ तो। अरे बहिर के रे, धत रे। ई सब हमें ना बताओ यार भैया, सिखाओ यार। अरे यार, साँड़, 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 साँड़। नहीं समझ में, साँड़। अच्छा, साँड़ मारे कहा था। हाँ, साँड़ मारे के। अब समझ में आवा? ले पकड़ डंडा। अरे हम तो कुछ दूसरे समझ रहा। रखाओ क्या, चल। अरे बहिर कैसे तैसे में रह गयो, सत्यानाश है। हे, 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 भैया, हे, रुको। बहुत भैंस चराए हो, चलो घरे। यह देखो, यह देखो, यह देखो, एक तो हर साँड़ सुबेरे से परेशान करके धै दीसी, और एक साँड़ यहर से आएगी। यह बताओ, एक तो ये सारे और हैरान किहा रहत हैं। अरे दादा रे दादा रे दादा, हम तो बिलाई गए भैया, हमार सब पैसा कौड़ी सब ओहिम जरि गवा भैया। अरे कहाँ गया लाग गो भैया, हमार सब जरि गा घर हमारा। अरे ऐसे कैसे? अरे घर से बुलाया है, आग नहीं लागे, एकदम बहरे बहरे रह गए। हट, हट, बक, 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 बक। यार, अरे ऐसे कैसे बहरो भए घर के सत्यानाश है। जीव जा रहे हैं कि ऐसी कैसी मारे जौन हो तौन।